तो यही कहे जवन भाई के बियाह परवइये रहा, बियाह परौ रखने आए। गइये बियाह के तो एक हफ्ता बियाह भा बाटे, काहे ना आए मेरू न दिखाए। तू राजू मौसा सहिए में बहिर है, तो जुआन कम सुनत है। बाजा कहाँ हम लिहे बाटी? बाजा बूजी ना राजू कहत है, हम कहे कि भाई के बियाह परख न्याय। ए मौसा, खड़ा हुआ, बिछाए दे। हम खाब ना भाई, हम खा घरे से चले हैं। यार, सब बहिरे बहिरे रह के खड़ा हुआ, बिछाए दे। जानक न्याय, चुराए न। पेशाब ना करब हम, पेशाब उसाब करे डगरे में। राजू मौसा, खड़ा रहा, तुम बतावत है। बहिर के बहिर का, कुल बहिर सुधर जाइए, लेकिन तू सुधर नहीं पाऊबा, जाना है। मौसा, बैठ जा। हाँ। अब जान था मौसा, बैठे जाए, पानी ले आए, पानी वानी पी ले। का कहे है? हम कहा बैठे जाते पानी पी ले। पापा ना आए हैं तोहार? पापा ना तो, पापा गए राजू आलू खोदे। जाए पानी ले, पानी पी ले। कहाँ कोल्ला कराई हैं? तू तो राजू मौसा जाल में तोहे घरे से खेदब हमें। उल्टा बोलत है। गेहूं भर डारे है हमार, गेहूं दूसरा पानी भराई गया। पानी पीबे? पानी? हाँ, हाँ। हाँ, हाँ, पियब। पान ना पूछे तो राजू बतावक ना है। निकवा से चीज लियाए। बैगन। मुँह धोवत रहा, हम मीठे लेके आइ गए। मौसा हो। कहत है बचैया। आ? पनिया बड़ा मीठ बाटै। अरे राजू मौसा। का भा? चूतिया उतिया है का? शरबत लिया दे राजू, इतना बढ़िया शरबत रहा है, अड़ाई दिया है का ओका कुल? हम तो मुँह धोए के बाद फेंक दिहे। पनिया राजू मौसा ये गिलासवा में रहा, शरबतवा एमा रखे रहे। ई कहे कि मम्मी और पापा का आलू खोदे, हमारे घर ताला मारे हैं न, मिठवा ना लिया, नाते पनिया से पी ले। के चपाई के बाटै? राजू मौसा, उल्टा तो जिन बोला जान ले। कहा था ताला मारा बाटै, मीठा ना लिया, पानी उसे पी ले। हमरे सुअर नाई बाटै, हम मीठा खाइत है। मीठा खा तो चट्टे में खा तो है, पानी पी ले। जाना कि नहीं? हम मीठ मीठ लागत हो, ये पी लिया एक दो गिलास। सढ़ुआइन नाई हइन। कहे तब आलू खोदे गई हइन। कहाँ खोदत हइन? तू राजू मौसा उल्टा उल्टा जिन बोला कर हमरे सामने। जवन बात बोला कर, पूरा बात बोला कर, जान ले। तो और सब ठीक ठाक बाटै? हाँ, और सब ठीक ठाक बाटै। और बताओ, मौसी ठीक है कि नहीं? ठीक है, अपनाई के रहे, हम पियब छोड़ दिहे आ 2 साल से। तू राजू मौसा, हम कहे मौसी ठीक है? हाँ, मौसी तोहार ठीक बाटे। हाँ, वह पूछा था ठीक है, अब हम ना कहा था ठीक है, पिए खा जाए। नाहीं, पहिलवा पियत रहे ना, डॉक्टर मना कइ देन, अब ना पीत। हाँ, ठीक किहे। ना, कहत है हम ठीके प ना आई, तब फिर कहत है ठीके प रहा। हमार मुँह गेन्हात बा, हम पिए है? कहत है ठीक बात राजू, ना पीते है। अच्छा, ठीक। कहिए तो ठिकाबे के। ई जवन कम सुनत है ना, एका लीडी फीडी आवत हुए लगवाए ले। ना कौन दिन तोहे मरबा करी जौन उल्टा बोलत है। अब जरई ना डारी बाटे, अब धान ना लागे, अब बरसे तब धान लागे। हम कहे जवान सुनवा ना, लीडी उडी मिलत, डॉक्टर उक्टर दिखाई दे, लीडी लग जाए, सुनवाई ला, कहीं पड़ाका तोहे मारी उल्टा बोल जवान इतना है। हमरे बोखरवा कहाँ बा जवन हम लीडी लगवाई ले, हम तो ठीक है। ठीक है, चला ठीक है, चाहे अब बतावा खाना पीने खाबा कि नहीं खाबा? कहत है हम पीत नाई। खाना खाबा, खाना? नाई खाब ना भाई। हम कहे मौसा भौजी उजी ठीक है कि नहीं? भात नाई खाइत हम, गैस बनवत है। भात खा चाहे दाल खा, ओका हम ना पूछत, हम कहे कि भौजी ठीक है? हाँ, भौजी ठीक है, न तो डॉक्टर सथवे रहे लागी, नहीं इलाहाबाद। अच्छा। हाँ। तो ई कहे जवन भाई के बियाह परवइये रहा, बियाह परव रख न्याय। गइये बियाह के तो एक हफ्ता बियाह भा बाटे, त आए ना आए ले उधर खाए। राजू बाबू से सही में बहिर है, त जान कम सुनत है। बाजा कहाँ हम लिहे बाटी? बाजा बूजी ना है, राज को आता है, हम कहे कि भाई के बियाह परख न्याय। भैया के बियाहवा परख ना, जौन देखुअरिये करत रहा है। नाही, पड़िये बियान बाटे, पड़वा नाई। राजू बाबू, तू उल्टा बोलत है। अबले कहा गाय बियान बे, गाय कैसे पड़वा, गाय तो बछिए बछवा बियात है। कहाँ पड़वा पुड़िये बिया बतावा? उ सथवे दुनु बियानिन है। अच्छा, तो भैया के बियाहवा कब परा है? भैया के बियाहवा कब परा है? तो पाड़। भैया के बियाहवा राजू। बियाहवा? हाँ। अबे कहाँ परा सारे के बियाहवा ओकर? आए रहन देखुआर। हाँ। उन्हन पास कइ दिहे रहन। जब कहा कि लड़की लड़किया देखाइत भैया, तो लड़किवा लिया के रहे ना तोरे भैया के, हाँ। लड़किये फेल कइ दिहेस। वैसे तो आप बेटो सार बतबे किहे, नालायक कतह के। हमार सार ना आइ गे रहेन, तोरे मामा ना आइ गे रहेन, खाली हमहिन दुनु परानी गे रहे। अरे हम मामा मुमी ना कहत रहा, तोहार लड़किवा बेकार बा। हाँ, बेकार उकार ना परब हमरे सहे के। अब कहाँ बेकार केकर परब? हम बेकार आ भात ना खियावे कहत है। तोहार लड़किवा बेकार रहा, निक ना रहा। हाँ, उ सार, हाँ, पाँचे फेल बाटे, सार के गाड़ी हरदी लगाए ओकरे। उहे त कहत है। कत्था? ओ पान ओन ना खियाए रहनो ना। पान ओन तोहर से खाए ला सहुरवा उनवाइने। साढ़ू, ओ बाटेन भले दिनवा आए रहेन। त का करी आए रहेन? साढ़ू के हम ना पूछत रहे राजू। हाँ। हम कुछ पूछे पाछे ना, हम कहे कि चलतन घरा मोलरा बैठे। का? चलतन है घरा में। हम घास ना छोलब, हम आए हैं सड़ुआने बैठ के इज्जत पानी करबा, हमें लिया चलबा घास छोलावे। घास ना छोले के मौसे, चलतन घरा में बैठे। का बाँटे के बा? आलू बाँटे के बा, हाँ, खुदा से। आलू? हाँ, चला बाँट के आवे। अधिये पे लगाई रही का? राजू के जवान न का हुए, तोहरे जान के सुनात है। आलू बाँटे आई है ने। हम कहे अगर घर में चला, चला घमौनी ले ले। घमौनी ले ले, घमौनी। घनश्यामपुर बजरिया में पई त आए है वैसे। बंद रही दुकानिये कुली। खाए पिए वाला ना लिया है कुछ? खाए पिए वाला है। का पीबे? ठंडा? हाँ, हाँ, पैसे जा से ठंडा पिए, दे पैसे। पैसे दे जा से ठंडा पिए। हाँ, हाँ। का पीबे? राजू, जा तो 75 वाली आनै। तोहका भी 75 वाली आनै जात है। हम ना पी, छोड़ दिए, डॉक्टर मना करे है। चलबा अच्छा पापा के लगे ओरी घूमे, आलू के खेतवा में। पापड़ बने हैं। पापड़ पुपड़ ना रहा, कहत है बाबू, चलबा आलू के खेतवा में घूमे। भूसा ना लेब, हमरे भूसा बाटा है, हमरे दुई गोरू है, खाए भरे बा भूसा। हाँ, जाता बस पठवा दिया हमरे यहाँ का ये गोरू। पड़उआ लेबे? बैगन। हाँ, हाँ, लेबै। राजू के छत्ते भैंस हमरे पापा खुदे बान्हे हन, खियात के गांड फाट जाता तो और लखे है। केकर गांड फाट गई? तू राम मासे शांत रह जा, तो पर गुस्सा लागत हमरे अब। का कहत है? हम कहे चलबा अलुइये खेतवा में घूमे। तोर मम्मी बा? हाँ, होई अम्मी बा अलुइये खेतवा में। बाल तोरता? तू राजू मौसा। कवन समय ई बाल के है? जवन लगा के रहा है। राजू के बाल और जोन्हरी हम ना कहत हई। तब? हम कहे चला घूम टहरिया बरच के। टहराई के? हाँ, हाँ। चल। हाँ, चला। चला जल्दी से तब। कहत हई। आ? और तोरे दादी बाटिन भले? सब ठीक ठाक है, चला चली जल्दी से। का चराई गए? हाँ, बरसीन बोरे हो के वो चरवार ना, ओकर कटवार ना, नहीं चलता, चरी देउतन कुल। तो ऐसे तो भैंस गोरू हबे कि ये हफ्ता भर में 2 दिन पहुँचे रहत है। हमरे एक्कै भैंस बाटे, एक्कै गाय, दुइये गोरू हैं, ज्यादा नाहीं हैं। तू राजू, चल बा, चला घूमी, अच्छा, उठत पहले। चला। ओका रहा देता, ओ रख दूही, केहू ले ना तोहार। का लियाई है अम्मा? आय, बैगन। चल। ए दे, मौसा रसी देखाई दे। का कुल भरे है अम्मा? एका तो एक कुल दिन देख, चल। चल अपने मम्मी के लगे लियाइ के। चला, अच्छा। कहत हई? आ? सुरती बा का? सुरती उरती हुए हम आपके, केहू खात होत ना है हमरे। के मर गया? अरे राजू, मौसा तू उल्टा बोल से जान ले। के मरा मुरा ना सुरती हमरे केहू ना खात है। अबे खाना ना खाब, चल टहर के आई तब खाब। हाँ, तो आप पुष्पर कर खाना खाई, चला घूम टहर के आवा, चला। आवा जल्दी, जल्दी।